Hello guys, welcome to my YouTube channel Akhilesh comedy show में आपका स्वागत है। तो भैया, आप सब हमारे वीडियो में तेल दे हमरे। ये बेरे बोलाए रहन, ये तेल दे ना, सब सहूर नहीं है। आवा भैया, फिर से आवा। ना आउबे, ना आउबे, जा, के तेल दे भाई, ये हमारे। तो भैया, आप सब हमार वीडियो थोड़ा यार लाइक, कमेंट यार, शेयर कर दे करा भैया, सबके चैनल हमार सब्सक्राइब कर दे भाई। अरे यार, ऐसे नहीं यार, तू सब बैठे रहा, कैसन काम चले हमका, इहे तू बतावा सब केहू। अरे मोबाइल ले यार निकाला, घचाक से यूट्यूब पे सर्च करा अखिलेश कॉमेडी शो, मारा सब्सक्राइब करा भैया, शेयर करा, सपोर्ट करा भाई, मस्त मस्त कॉमेडी के मजा ले तू सब ही। अरे लगता है मुझे ये गेहूं की कटाई मार डालेगी। अरे डीजल है 90 में, मड़ाई मार डालेगी, काम न करूं तो लुगाई मार डालेगी। हे, जियो मेरे। जय राम भाई। जय राम। कैसे घामवा मा अटक के मारत है? का करी भाई, देखत हा भगवान जवन आनी पानी मारत हा, जियरा डरवाए देत हा भाई। तू है एकदम चूतिया, दुनिया कहाँ से कहाँ पहुँच गई, तू यहीं है। का भा? अरे यार, खेतवा छारवा ले जा, काट के लाए, फिर यहीं धई दे है। तो लै कैसे जा भैया का? अरे गौना से अपने चार ठे मनई बोलाए ले। तू बताया का लेके छोड़ के मड़ही रही बोला, उठावे बिना सारे कोनो अगुए न भन माँ मड़ही उठवावे, तो का ये सारे माँ खेत छिदवावा यार? तो जेसीबी बोलवाए ले। बात तो सही कहत है यार, घामे में जौन अटक के मरते यार, कहता छारे ले चला जाए यार, सही है। वो अकेले काटत हो तो काट दोगे फिर? अब काटत ही का करी, ऐसन गाय लेके, गाय काटत ही। कै दिन में काट दोगे? अरे अब जय दिन में कटे का हुआ, कौनो के टाइम टेबल लिखा है का बे? अरे मान ला बरस और दिस तो। अब बरस दिस भगवान आए, भगवान के माया। ओ नहीं के देन हम सब का कहती, अब जौन होए देखा जाए। आदमी कैले ना। तू बताया आदमी कैले, हम जात खुदे दिहाड़ी कमाए जाते, चली हम लोग दिहाड़ी दी हम। बतावा तो है। का करी काटा भैया, ई बात देखा था, मड़ाई इतना महंग होइ गया है, बतावा। पुरवैया भैया डांठो खींच ले, सार पछिया बहत यह है। तोरे घर में और क्यों नहीं का काटे वाले? तब सोवत हम भाई, मौज ले हम पंखा का करी। अरे तो यार, तू दोपहरी में आया 12 बजे गेहूं काटे। तो का करी, हमरे गौना वाले बड़ा ताजुब मानत हैं, देख देख बड़ा जरत हैं, कहत हैं, बतावा, ये करतबा भैया, घमो मरत है। हम कहे, हम आपन करत ही, तो थोड़ी करत ही। वैसे कामे करता है। अरे कौन काम का, कोनो गलत करता है क्या? कोनो चोरी करता है यहाँ, दूसरे खेते में काटत है। अरे छारे में काटे।